आज राखी के त्योहार है, कुल तैयारी तो हम कइ लिए। अब चली अपने नैहरवा, भैया के राखी बान्हि आई। जब तक माई बाबू रहिन ना, रखिया बांध के आई, बिदैया मिलते रहा हम्मे। अब तो माई बाबू हइन ना, तीनों भौजाई एक्के में हइन। आवे लागब, जौन बिदैया तनी मनी दे दइहैं, लेके चली आइब। जौन देवे वाला दुनो भइवा रहिन, उ तो परदेस में हइन, आ छोटका भइवा घरे बा। एका रखिया बान्हिब, ई तो एक नंबर के कंजूस बा, ई हमें काव देई? अब बताओ बहिनी, इतनी दूर से हम जात ही अपने भाई के राखी बांधे, अगर उहाँ हम कुछ ना पाई तो ना न ठीक है। अरे दुई भाई हमार परदेस में बाटिन तो ओहमे का भय, भौजइये तो घर में बाटिन। अइसन दिमाग लगाई कि तीनों से अलग अलग लेई हम। बहुत चालाक हइन हमार भौजइये, तीनों मिली एक में है ना। हम आवे लागी तीनों मिली एक में देथिन, जौन तनी मनी दे देथिन उहे लेके चली आइत है। अब की हम वैसन होए ना देब, तीनों मिली से अलग अलग लेब। अच्छा बहिनी, चली हम रखिया बान्हि आई। अब वीडियो पूरा देखियो, देखियो कैसन तीन में तेरह हम लगाइब। भौजी, ए भौजी। अरे बहिनी, दुआरिया पे काहे खड़ी है? भीतर आओ। अरे छोटकी मझिलकी, जल्दी आओ, देख बहिनी आए हैं। नमस्ते जीजी। नमस्ते, नमस्ते। नमस्ते जीजी। नमस्ते, नमस्ते। और जीजी, आवे में कोनो दिक्कत ना न भय तुहें? नाही भौजी, आवे में कोनो दिक्कत ना भय। अरे जीजी, आवे के पहिले फोनवा काहे ना किहू? भक, का फोन करी, अपने घरे आवे के लिए फोन करे के होत है। तू सहिए कहत हऊ जीजी, अपने घरे आवे के लिए का फोन लगइबू? अरे तोहरे लोग बतिये करत रहिबू कि बहिनी के लिए कुछ मिठाई पानी लेके अइबू? इहो कौनो कहे वाली बात है? ननद आहे तो काहे ना पानी लेके आइब? चल रे छोटकी, मिठाइया और पनिया लेके आई जल्दी। अरे बहिनी, तू काहे खड़ी बाटी? खटिया पे बैठो ना, हम भीतरा से होइके आवत हई। देखत है बहिनी, अबहिनो तीनों एक्के हैं, तनको यहाँ वहाँ ना भए हैं। चलो कौनो बात ना है, अब तो हम आए गए ही ना, हम तीनों के अलग अलग कइ देब और जाए लागी तीनों से बिदैया अलग अलग लेब। ए जीजी, पनिया वनिया पियो। अरे पानी वानी लावे कौन जरूरत है, ई तो अपना ही घर है, जब मन करी तबे पी लेब। और बहिनी, तबियत तोहार ठीक बा? तोहरे लोग के आशीर्वाद से हमार तबियतिया एकदम ठीक बा। ए भौजी, थक के आई, चली भीतरा तनी आराम कइ लेई। अरे एहमे कहे का बात बा बहिनी, तोहरा ही तो घर है, चल के आराम कइ लो। ए बहिनी, आराम कइ के चल के तनी अपने भाई के रखिया बांध दो। ए भौजी, रखिया अबहिन नाय बान्हिब, रखिया बांधे के तो पूरा दिना पड़ा बा, सझवा ओझवा ले रखिया बांध देब। जैसन तोहार मन करे जीजी वैसे ही करो। अबहिन तनी आराम कइ लेई, सझवा के रखिया बांध देब, आज भर यहीं रह के भिनहिया निकर जाइब। तब जीजी जाई तनी हमहू लोग आराम कइ लेई, सबेरे 4 बजे के उठी हई। जाओ तुहू लोग तनी आराम कइ लो, हमहू तनी आराम कइ लेई। तोहरे लोग का प्रेम भाव देख के हमें बहुत खुशी होत है। ऐसे ही सब लोग मिलजुल के रहा करो। अरे बहिनी, तीनों देवरानी जेठानी मिलके हम लोग रहित है, यह देख के पड़ोसिये जरत हिन। पड़ोसी के तो कमवे है जरे के, तो का पड़ोसी के डर के मारे तोहरे लोग मिलजुल के नहीं रहबू? जाओ जाओ, आराम करत जाओ। अरे कहत हइन पड़ोसी जरत हइन, पड़ोसी का जरिहैं? पड़ोसी से ज्यादा तो हम जरत है कि कैसे तीनों जनी मिलजुल के बाटियो। जब तक कि तीनों देरानी जेठानी के अलग ना कराए देब, तब तक हमरे बेचैनी रही। आराम आराम नाय करीब, जाई एक एक कइ के तीनों भौजइयन के कनवा भर के आई। जाई तनी पहिले आराम कइ ली, ओकरे बाद काम करीब। जाई पहिले बड़की भौजी कनवा भरी, इतनी मोट बुद्धि क हइन, इन्हें जौन समझाइत है बहुत जल्दी समझ जाथिन। भौजी, ए भौजी। अरे बहिनी, तू आराम नाय करत हयू? नाही भौजी, आराम नाय किए। सोचे एक्के दिन खातिर तो आई, जाई भौजी से तनी बोल बतियाई लेई, बिहान तो चलिए जाई। नाही नाही बहिनी, बहुत बढ़िया किहू चली आयु। ए भौजी, एक ठू बात कही, बुरा तो नाय मनबू? अरे नाही बहिनी, कहियो तोहरे बात के बुरा माने है कि आज मनबे करीब? कहत है भौजी, दिन भर अकेलवे कमवा तू करत हू, ओह दौकी आए रहे तबो देखे रहे अकेलवे करत हू, एह दौकी आई तबो देखे अकेलवे कमवा करत हू। तोहरे दू दू ठू देवरान हइन, वो लोग के सोचे के नाय चाही कि अपने जेठान से ना काम करवाए के हम ही लोग कमवा करी, लाओ जेठान के आराम करे के कह देई। बतिया तू सहिए कहत हू बहिनी। तोहरे यस बाग सबके लेके ढोवत है, तोहरे जगह दूसर कौनो होतिन त कब के छोड़ छाड़ दिए होतिन। ई कुल कहत हमें अच्छा ना लागत बा, लेकिन का करी, कहे के पड़त बा। अरे काव करी बहिनी, ई दूनो कौनो काम लायक हइये नाही। जेतना कमवा करे के कही ओतने करिहें, अपने मन से कौनो काम और करबे नाही करिहें। ई कुल कब तक चली भौजी? उ दूनो छोट होइके तुहें जैसे अंगुरी पे नचावत हइन वैसे तू नचबू? ई कुल हमसे देख नाय गए तबे आज तुमसे कहत है भौजी, ई ना कहू कि ननदी आके झगड़ा लगाए दिहिन। अरे बहिनी, आजे तू हमार अखिया खोल दिउ है, इतना दिन से तो अखिया में पट्टी बांध के रखे रहे। तोहरे संगे तोहार देवरनिया ऐसे करत हईन, हमसे तो देख नाय गए, आपन समझ के यही मारे तुमसे आही कहे। हम तो कहत हई भौजी, तू आजे फैसला कइ लो। बहिनी, तू सही कहत हउ, हमें कुछ न कुछ करही के पड़ी। आज तक हम बहुत बर्दाश्त कइली, अब नाय बर्दाश्त करिउ। तब भौजी, हम जाई आराम कइ लेई, लेकिन हमरे बतिया विचार जरूर किहू। जाओ बहिनी जाओ, तू आराम करो। बड़की के तो कनवा भर दिहे, अब चली मझिलकी कनवा भर देई, ओकरे बाद छोटकी कनवा भरी। बहिनी, बतिया तो सहिए कह के गइन है। अरे ई देवरनिये हमें अपने अंगुरी पे नचइहैं, ऐसन तो हम होए नाय देउ। अरे माई रे माई, ई हम काव देखत है मझिलकी भौजी, काव करत हउ? का होई गई जीजी? खानवा तो बनवत है और कुछ नहीं करत है। अरे मझिलकी, तू यहाँ अकेलवे खाना बनावत है और जाके तनी अपने जेठान के देखि आओ, टांग फैला के पसरी हैं। अरे जीजी, कमवा करत करत थक गए हैं, वही से गए हुए तनी से आराम करे। अरे मझिलकी, जब घर में तीन पतोह हैं तो तीनों के बराबर के काम करे के चाही ना। एक पतोह टांग फैला के सोई है, एक पतोह देखो बैठ के खाना बनावत है। और छोटकी कहीं पता ना बा, लागत बा कहीं मोबाइलिया में रील बनावत बा का। तब हम का करी जीजी, अगर कुछ कही थे तब होइ जाई झगड़ा, और हम ना चाहत कि हम लोग के देवरान जेठान में झगड़ा होए। देख मझिलकी, हमें तो कहे कौनो जरूरत है ना, लेकिन कहे पड़त बा। जब ई घर में तीन तीन पतोह हैं, तो तीनों के बराबर के काम मिलजुल के करे के चाही ना। ऐसन तो कहीं ना होते कि एक जनी काम करे, दुइ जनी आराम करे। देखो जीजी, तू बात सहिए कहत हउ। अबहिन तक हमरे समझिए में ना आवत रहा, हम ही पागल रहे कि कुल कमवा अकेले में करत रहे है। ई तो तू आए के आज हमार अखिया खोल दियो। ई कुल तो हमें कौनो कहा के जरूरते ना रहा, कौनो हमें यहाँ रहे के बा, तोहरे लोग के रहे के बा। हम तो बिहान के चली जाइब अपने ससुरारी। लेकिन ई कुल जौन तोहरे संगा होत बा, हमसे देख ना जात बा, यही से आही तुमसे कहा आपन समझ के। ई ना कही कि ननदिया के झगड़ा लगावत बा, ओ हमन का हम हइये ना हई। अरे नाही जीजी, तू तो हमरे भले के लिए कहत है, हम ही ना समझ पावत रहे। अच्छा मझिलकी, हमरे बतिया के जरूर विचार किहू, जाई तनी हम आराम कइ लेई। अगर हम सोए जाइब ना, खनवा बन जाई तो आए के हमें जगाए लिहू। हाँ हाँ जीजी, जाए तू आराम करो, खनवा बन जाई तो आए तुम्हें हम जगाए देब। एनहू कनवा भर दिए, अब बच गई छोटकी, तनी जाए कोनहू कनवा मंतरवा दे आई। हमार ननद हमें केतना मानत हिन, सब समय हमरे भले के लिए सोचत हिन। इतना तो हमार जेठनियो नहीं मनतीन। ननद होए ते नहीं जैसे ननद होए। अच्छा, तो यहाँ नलक लगा बैठ के ई कपड़ा धोवत हईन। अरे छोटकी, यहाँ त घरा भर के कपड़वा अकेलवे धोवत है। अरे जीजी, तू आराम नाई किहू? का आराम करी छोटकी, एक दिन के लिए आए है तो सोचे चली तनी तोसे बोल बतियाई लई, तो देखत यहाँ बैठ के लादी भर ते कपड़ा साफ करत है। ई कमवा तो हमार रोज के है जीजी, रोज लादी भर कपड़वा साफ करी थे। बताओ, ते घर के सबसे छोट पतोह है, ते सबके बारे में सोचत है और तोरे बारे में केउ सोचबे नहीं करते। ते यहाँ अकेले में बैठ के सबके कपड़ा साफ करत है और तनी जाए के देख, तोर दोनों जेठनिया आराम करत हैं। देख, बुरा ना माने छोटकी, तोरे अच्छे लगा के लिए कहत है। ते अकेले में बैठ के कपड़ा साफ करत रहे, तोरे जेठनियन के इहो नहीं बनत बा, तनी हमहू लोग लपटिया कपड़ा साफ करवाई लई। उन्ने दोनों तो सोई हैं। और केतना सबके बारे में सोचबे छोटकी, तहू तो ई घर के पतोह है। कुछ इंतजाम आपन कर, नहीं तो ये लोग जिंदगी भर तोका ऐसे ही रेताए रहिहैं। अरे हम्मे का बा छोटकी, हम तो वाही रक्षाबंधन में अपने भाई के राखी बांधे आज हई, बिहान अपने ससुरारी चली जाई। तोका रहे के बा यही लोग के संगे। अगर कुछ नाई कहबे ना तो ऐसे ही तोका ये लोग रेताई रहिहैं, अपना आराम करिहैं। तू सही कहत है जीजी, अब नाई कहिब तो कब कहिब? अबहिन तो हमार अखिया मुनान रहा, हम अखिया बंद कई के रहे, आज हमार अखिया खुल गए। देख छोटकी, हमें बदनाम ना किहे कि हमार ननदिया एक झगड़ा लगावत है ना, वो हमन काम हइये ना है। का करी छोटकी, ई कुल जौन तोरे संगे होत बा ना, हमसे देख ना जात बा। तै सोचत है तोर दूनो जेठनिये तोका बहुत मानत हिन। अरे कुछ ना मनतीन, उ कुल देखावा है। ई तो हम कहियो सोचहे ना रहे जीजी, आज से हमहू अब केहू काम नाई करिब। देख छोटकी, तै छोट है ना, यही लिए तोका आही समझावे। कहीं तोरे जगह हम होइत ना, तो बढ़िया से ये लोग के समझाई देइत। लेकिन हम तो ठहरे ननद, काव देवरान जेठान के बीच में पड़े जाई। नाही जीजी, जौन तू बतिया कहू सहिए कहू, हमही नाई समझ पावत रहे। केतना मानत हू तू हम्मे, जेतना तू हम्मे मानत हू, एतना तो हमार दूनो जेठनियो नाई मनतीन। अच्छा छोटकी, जाई तनी आराम कइ लेई, ओकरे बाद रखिया बान्हिब अपने भइवा के। लेकिन जउन बतिया हम तुहसे कहे, एह पर विचार जरूर किहू। जउन कहत हउ सहिए कहत हउ, जाके तू आराम करो। चलो बहिनी, तीनों जनी तो कनवा हम भर दिहे। अब तीनों जनी तो अलग होए के बाय, और जाए लागी तीनों जनी से अलग अलग पाइब। का समझे हैं सब केहू हम्मे? हम ई घर के नौकरानी है, अब हमहू कमवा नाय करीब। ई देखो एन्हे, ई इहाँ बैठी हैं। का रे छोटकी, तै तो कपड़ा धोवे गए रहे, कपड़वा धोए कि नाही? नौकरानी समझे है का हम्मे? तू इहाँ बैठ के आराम करो, हम जाए के उहाँ सबके गाँड़ी क उतारा कपड़ा धोई। अच्छा, उहाँ अकेले हम कुल काम करी, तोहरे लोग इहाँ बतकहिया छेड़े हउ। कौन कमवा तू किहू है? कुल कमवा त कइके हम आवत हई। अच्छा, लागत बा खनवा तोहर माई आके बनाई गईन है। तनी से खनवा का बनाए दिहू कि आपन नाव गिनाए दिहू कि हम खाना बनाए है, आ जउन लादी भर कपड़वा हम साफ करत ही ओकर नाम नाई करबू। का रे, तुन्ने अखिया के आन्हर है का? आपन आपन कमवा तुन्ने गिनाए दिहे, और हम जउन एतना कमवा कइके आई, उ कमवा के नमवा गिनाई? का किही है, तू तो बैठ के मटर गश्ती मारत है। और सबेरवा से जउन ओतना कुल कमवा किहे है, तोहर बाप आए कइ गइन का? देख छोटकी, अगर ऐसे तुन्ने आपन आपन कमवा गिनावत जइबो, अब तो भाई हम ना सपार पाइब। अब तोहरे लोग आपन आपन अलग हो जाओ। तो के तोहरे संगे रहते बा? हमहू अब एक में नाय रही, बहुत सहि लिहे। अरे काहे तोहरे लोग झगड़वा करत जात हउ? कहीं हम रखिया बान्हे आए गए, यही लिए ना लड़त झगड़त हउ? नाही जीजी, तोहरे लइके झगड़वा नाय होत बा। तू तो आज आए हउ, बिहान चली जइबू, बिटिया हउ ना इहाँ के। झगड़ा होत बा देवरानी जेठानी के लइके। सब केहू जंगल चोर है, जउन करित है हमही करित है। तोहरे जंगरे में तो घुन लाग बा, केतनी करतबी है बतावे के नाय पड़ी। ए जीजी, चल के अपने भाई के रखिया बांध देउ, लड़ाई झगड़ा तो रोज होते रही। और कह देत है आज से हम ये लोग में नाय रहिब, अलग होइ जाइब। जाओ जीजी, अपने भाई के राखी बांध देउ, लेकिन आज से ये लोग में हम नाय रहिब, हमहू अलग होइ जाइब। तो कौन कही हमही तोहरे लोग के लइके रहिब? रखिया बन्हाला भैया, सावन आइल, जिया तू लाख बरिस हो। रखिया बन्हाला भैया, सावन आइल, जिया तू लाख बरिस हो। चलो, अपने भैया तो रखिया हम बांध दिए। ए दीदी, अगले बार रखिया बांधे रहे तोका 5 रुपया दिए रहे हैं, अबकी बार रखिया बंधवाई तोका 11 रुपया देत हई। अरे नाही भैया, तुहें कुछ नाय देवे क होई, हम ऐसे ही चली जाइब। अरे बहिनी, बिना कुछ लिए ऐसे कैसे चली जाइबू हो? हम का करे के हई? जात हई, हम अलमरिया में बनारसी साड़ी रखे हई, वो 5000 के, उहे लाइके निकाल के तुहें दे देत हई। तू का अकेलवे देबू? हम नाय दे सकी। हम 7 भरी चानी के पायल बनवा के रखे हई, जात हई जीजी के उहे दे देब। केहू 5000 के साड़ी जीजी के देत हई, तो केहू 7 भरी के पायल चानी के देत हई, तो का हम केहू से कम हई? हमरे बियाह में झुमका हमार माई दिए रही, उहे हम जीजी के दे देब। जात हई, यही लागे लेके आवत हई। अरे, उ हमार ननद है, ऐसे थोड़े न नहीं जाए देब। अब तो सब अलग अलग है, सब केहू अलग अलग देइहैं। देखियो बहिनी, इहे तो हम चाहते रहे हैं। अब तीनों जनी एक में होतिन तो हमार बहुत घाटा लग जाते। तीनों जनी एक्के में मिलके देतिन। ऐसन तीन में तेरह लगाए कि तीनों जनी अलगाए गइन। अब भले अलग अलग हमें देइहैं।